अरे हे पतोहिया, हे कुकुरिया, यहीं क्या करत? अरे बहिनी, तू तो भूसा खाइ लेगू। पागल है का तो एकदम? गोरू बछरू है का, काल कुकुर? अरे मोरे माई। खा, खा। हट। अच्छा बा, खा। तोहइन खा, हम गोरू थोड़ा वही। काव काव मिलावत हिन, बहुत नीक लागत है, जैसे ना खोवा। अच्छा, तोहे खोवा भावा? चल घरे चल। मम्मी, तू तो भैंस की तरह बाटला ना, निहुरा खा, निहुरा खा, खा। पागल हो गल है का तो एकदम? पोछ, चल, आज तो हद से बाप, मोबाइल पकड़, उठ खड़ी हो। हे, तोहर मेकअपवा लगाई मम्मी, लगा मेकअप, मेकअप, मेकअप। गोबर है रे कुकुर, धर। मेकअप, ऐसे मेकअप कइ गई तबे तोहर मुँह, तबे सुंघा। अपने माई क जा सुंघाई दे जानू। इहे कुल पोत पोत तो अपन मुँह ही खराब कइने आए हऊ। के तोका कहे फिर मेकअप कइले? अरे ई क्या करता है, गोबरा चाटता है? अरे मम्मी, बहुत नीक महकत है, पसुराहिन, पसुराहिन एक नंबर के। हमें लागत है अगले जन्म में ना गोरू भैंस रहे। चाटा, चाटा। ये गोबर चाटा है मम्मी। तू ना चाटत यहाँ। हाँ, पागल गेगल नहीं तो। चल, आज तोरे बाप के बोलाउब नहीं, चलत है अपने बेटवा का दूसर बियाह कराउब। फिर आउब तोरे साथे खाई ना वही। हाँ, हाँ, चला, चला। घरे चला। चला, तोहे बताई थे। बैठ, झाड़ू ले और पूरा दुआर बटोर न्याव करे। तो पागल गेगल है का पतोहिया एकदम। नहीं, पागल नाहीं है मम्मी। पागल नाहीं है वो? नहीं। के तोहे कहे साजो मेकअप कइले? हाँ? हाँ? ओन्ना कहत हिन मेकअप में अच्छी लागत हूँ। के कहत है? हमार दुल्हा। अच्छा, दुल्हा, हमरे बेटवा के तू मेकअप में अच्छी लागत हू? लिया तोके झाड़ दे ऐसे, ऐसे। अरे हमें क्या झाड़ देबे, हम कचरा है क्या? नजर लगी हो तोरे, बड़ा टिक्का लगाए हू देखा। हाँ, बड़ा टिक्का लगाए तो हऊ तो एक तीर मारे हऊ, त्रिभुज बनाई दे हऊ माथे पे। सुन, हाँ। कैसन त जाए के वहीं कोर चबात रहे, गोरू वोरू है का ताई? हमरे भूख लगी रही, खाना तो ना घरे में खाना नाई ने, आलू गोभी की सब्जी, रोटी, पूड़ी कुल बना बा। उ ना नीक लागत खाए में। तोहे घरे के सब्जी ना निक लागत और कोर निक लागत है। हरदम खोवा ना वरान, मीठ मीठ लागत है। खोवा ना वरहा? हाँ, और खाना वाना जैसे जहर तीता तीता आवत है, छी हम ना खाम। और वैसे करबू गाँव देश वाले का कही? अपने घरे खात रहे भैंसी के मिले मिले। और उहीं गऊ हौदी में निहुर के खाई लगू कोयर, और वह देखत रही पड़ोसी का कहे, इनकर पतोहिए का करता। कुन ना कहे, वो ऐसे ऐसे कर जैसे हम करी थी। अच्छा, बड़ा निक करे, कोयर पोछ कुल मुँह में लाग बा। कहाँ? रुक जो, तोरे भाई बापे का आज बोलाउब आज। नहीं, हमरे भाई जिन बोलाऊ, हमार भैया ना बाटेन, परदेस गएन। परदेस गएन? हाँ। तोहे कुलिक बड़ा खबर रहत है। हाँ, हमार भाभी संजय फोन के हेले। एक काम करबे? का? सही से कह देबे ना? हाँ। पक्का ना? हाँ। पक्का? हाँ, पक्का। माछ खो। हाँ, माछ। तुहार खून खाए का तई। हमार खून? हाँ, तुहार खून हम खा ले जुड़ाई जाए। तू तो हमें लई बीतबू पतोहू। मर जा तू तो निगरान, मार बहुत गद करा तू तो। चुप। तू नुकसान सुन। सुनायो। पड़ोसे खिए जा, उनकर पतोह होए जानू। हाँ। जा उनसे कह दे, एक कटोरी उठा दे दे चीनी। चीनी? हाँ। अच्छा। मांग लिया बा। चीनी रस घोरे भी ना? नाही। तब? चाय बनवाई बिदा। चाय? हाँ, अब हाँ पंडित जी के बुलाए है। हाँ। एका ना बताई नहीं तो ई ना कुछ ना। पूजा होए अपने घरे ना। हाँ, हाँ। तोहरे सुख शांति बिदे पूजा होए। हाँ, जइया हमार उनकर जोड़ी बना रहा ना। हाँ, तू जौने ब्लास्ट होई जे हमरे घर, सुना। हाँ। जा ओकरे हिये कटोरी लेके चीनी मांग ली और आपन मुँह जिन खोलू गलती से, नहीं तो उन्हन मर जइहीं तोहे देख के। काहे हम खोला? नहीं, आपन मुँह तने तोपे रहू और एक कटोरी लेके जा धीरे से, सही से बोलू, ओन्ने के पतोहू संगे बदतमीजी नाई। अब हम गिरब तो तोका एक बार झाड़ू झाड़ू मारब हम। घूंघट यहीं बिदा पतोहू बा, तोहे केहू देखे नाई आई। अब वहीं देख ले, बाद में पैसा ना मिले। इतना पैसा मिले? हाँ, जा, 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 जा। ठीक है। कटोरी ले जा। कुछ कहू जिन, हाँ, आराम से आऊ। हाँ, जा। ठीक है। जा पगला, तोहे के देखइ आए। जवन पतोह मिली बा ना, पंडित जी के पूछी फोन लगाई के। हेलो, हाँ पंडित जी प्रणाम, कहाँ पहुँचे? जवन लड़किए कह रहे। ठीक बा, आवा जल्दी किहा, काहे कि हमरे रची खेते में काम बा, मनई लाग हन, धान पिटाता, तनी आप जल्दी किहा, जल्दी आया। हाँ, जल्दी लियाउ पतोहू चीनी, चाय वाय बनवाई के बा। झुलुरवा के माई, ए झुलुरवा के माई, का? तोर माई कहाँ बा? नाई है। चीनी दे। चीनी नाई बा। कैसे नाई बा? दे चीनी। नाई बा। चीनी दे। चीनी खतम होइ गई। कहे चीनी दे। नाई चीनी। नाई बा चीनी? पक्का नाई बा चीनी? नाई बा। दे ना चीनी। नाई बा, कहाँ से देई, भाग। तो हमका भग कहत है? रुक तोका बताई। आई थी। तोका आज हम ना बांध देब। खेत में बान्हा था पगली, छोड़, हमें घरे जाए बा अपने। कैसे अपने घरे जाबे रे? चीनी हमें नाहीं दिया। पागल कहते हमें, पागल कहबे? चीनी नाहीं रहा, कहाँ से देई? चीनी नाहीं रहन तो हमें कहे रे, तोके अपने दुआर से भगाए है। तू ना जानते ना? पगली, के समय बान्हा था, हमें घरे जाए बा, छोड़। ना जाए देब रे। कैसे तंग मना करे, चीनी ना देबे? चीनी नाहीं रहा, कहाँ से देई? घरे तोरे खूब चीनी बा। का रे, का करत है? ई का करत है? ओका कैसन बान्हत है? ये हमें चीनी नाहीं देस। हमें काहे नाहीं बात, चीनी नाहीं बा हमरे घरे। अरे तो चीनी नाहीं देस त का ओका बांध देबे? एका मार जाऊ जान से। ए मम्मी। चीनी नाहीं देस हमें। रुक रे। चीनी नाहीं देस हमें। यहाँ आओ, जल्दी आवा। का भा बेटवा? या देखा के बांध के मारत है। हमें बांध देने। ई क्या करत है पगली? चीनी भेज रहा हूँ, नाहीं देस चीनी। तोहे चीनी ना दे तो का बांध देबू? मारत रही, गटई दबावत रही, हमार मुराई जाए। एका बांध, एका बांध, पगली बांध दी में। किथा बिना ओका बांध दे रे? बुढ़िया ताई तो चीनी ले भेजे है ना, करे घरे का जा चीनी लेके आ। हाँ तो चीनी लिया बिन करे तो का बांध देबू? बुढ़िया ने तोड़ में खोड़ कर। अरे, अरे, अरे। ला झेला, एनहू बांधे हैं। नहीं, ना खुले। छोड़। ना खुले, हम ना खोले दे। ओका किडनैप कर लिया, ओकरे घरे वाले के पता बा कि नाहीं? एकरे घर केहू नाहीं, एकरे घर केहू नाहीं जानते, केहू नाहीं जानते, हम चुरा लिया चुप्पे से। हाय, बोरियो में भर के लिया है। आ रे दादा, मरी मुरी जाए, वहाँ बोरवा में भर लिया हूँ, तब? मर जाए, मर जाए, हमें चीनी नाहीं देसी। एकर इतनी बड़ी हिम्मत, हमें चीनी ना दे, हमें अपने दुआर भगा दिखाती, भाग यहाँ से। छोड़ ओका, जो बेटी अपने घरे ताई। जो। भाग। ओका बेचारे किडनैप कर लिया इन्हें, केथा बिना पकड़ लिया है रे? तू ज्यादा बोलत है। तू ही तो भेजे रहो नहीं। ये ज्यादा बोलत है बूढ़ा, बप्पा। ए बचाओ। का बचाई हम? हमें खुदे डर लागता। तू कौन हमरा पकड़ता? आज ना, हाँ, देखा। हम तोरी की पतोहू की छोड़। अरे अम्मा नहीं। एका चल घर में बंद कर, एका लई चल, जो घर में बंद कर। चल। हेलो, हाँ पंडित जी, कहाँ है यार राजू? तू बहुत देर करत है, ये पागल पतोहू से हम एकदम परेशान होइ गई है। सुना पंडित जी, हम जात ही खेते में, जब तू आया ना तो फोन कइ दिहा। अउ का भा लड़किया के जौन अपने बेटउआ बिना देखे रहे, बियहवा करावे बिना, अउर केथा बिदा? अरे उ पागल गेगल है जाना, ओका भगाउब, अउ अपने बेटवा के दूसर बियाह करब, दूसर पतोह लियाउब। अरे उ तो पगली आज, हाँ, पड़ोसे से गई रही, उनकर पतोह बान्हि दे रही, जना उ जनतीन नाहीं, नहीं तो हमें मारे न होतीन। चला ठीक बा, प्रणाम, आया त रची हमें फोन कइ के आया। ठीक। अच्छा, बूढ़ा हमरे मनछेदू क दूसर बियाह करावत यहाँ है, पंडित बुलावत यहाँ है, आज ही पंडित। आवा बू पंडित ना तोका आज हम चबाई ना कच्चा ही देखत है यार तू। मनछेदू क दूसर बियाह करावत यहाँ है। ए लंकू सैया, लंकू सैया, उठबा, तू सोवत आ, तोहार माई देखा, मैं रोज रोज कितना सतावत हिन। कहत हिन तोहार बियाह कराई देबई दूसर, तू दूसर बियाह करबा? ना करबा ना? हम जानत ही तू हमार निक्का निक्का हस्बैंड है या पति है ना लंकू सैया। हम चलते ही अपने लंकू सैया ना मेकअप करब। हाँ, सोई गया है, लागत है। पहले पल चलो, हम काव दिखा रहे हैं, पौधा लगावा। तो लिपस्टिक खराब होगा, काजल नहीं। आज इनका मेकअप खोनी निकल देब कि सुन्नर सुन्नर बन जाई। अरे, लिपस्टिक टूट गई। तू लगावेलू जब लिपस्टिक, जी लेला यारा दिस्टिक, दिल टॉप लागेला। ए सैया काला साड़ी लइहा, आँखी में छुप जाए सैया काला साड़ी लइहा। अरे राम रे, कितना नीक की लागत है ना। अरे, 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 ई क्या करत है? पागल उगल हो गई है का? हे बेटउआ, बेटवा, हे बेटवा, का करे से? अपन मुँह देख मोबाइलिया में। देखा? का बनाए दे समय? तोहे देखता जोकर बनत, जा ऑर्केस्ट्रा में नाचे, कॉमेडी करे। हाँ, चला। चला, जो ही नाचे तो कॉमेडी करे दुनो मिला। हम जाते ही परदेस, अब हम रहब ना यहीं। हम चलब परदेस। हाँ, कहाँ जाबू? वही ट्रेन में बैठ के महाभारत कइ देही, मनई डरा के भाग जइही। बेटवा जा मुँह धोइ के आवा तू, जा, जा। और सुना। नहीं, मुझे धोया नीक लागत है। हाँ, सही कहत हूँ, अपनी गिराई मेरे बेटवा को बनाई दे। हम वही के नहीं, अब पगलाई लागी का? अब भाई थोड़े वैसे लगाई दे, ऐसे काजल। का इतना झेला था ये काम, पठाई देना। तो पहले तोर दूसर बियाहवा त कइले ही अपने आप चली जाई। मनमानी भई है एकदम। कहत है ना, हम खेते में जात है, पंडित जी यहीं देखे नहीं थी, पगलाई करे लागे। हे पतोहिया, पूरा खटियवा भर लिपस्टिकिया पोत लेता है। पूरा भाई तोरा पोत देब, ला, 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 पोत दे। ए, नहीं के साथे रहा करा, हमरे लगे जी ना हो करा। हाँ, हम अभी तो से हम तो साथे रहा भाई। अच्छा जात तो है। जो तै मुँह धो, सुन, बैठ ही। अब हाँ, एक घरे मेहमान आई ही, जाने? हाँ। और वही तो उनकर सेवा पानी करे। का, कौन मेहमान आई? काव लियाई ही? काव लियाई ही? हाँ। तोहे बिना खोवा लियाई ही, जौन हौदिया में खात रहो। खोवा, हाँ? खोवा, खोवा। अरे, पगलाई गई है, तई झोटा बांध। झोटा जिन बाना। चर्रात आज तेल नाई लगाई। एका कुली बिना नाय पागल हऊ, चर्रात चुर्रात कुल पल्लू ले। हम बियाहे मारे हुए जा रहे रहे बा। ए पतोहिया, अब कायदे से रहू, जानता हूँ ना, हमें जानतू नाय, अब भाई, अब तो बहुत झेल ले तो हई। और हमें कुछ कहीं जो रिश्तेदार हैं ना, तुमको बहुत मारब। तोहे कुछ न कहीं। हाँ। बहुत सभ्य आदमी हन, सुन, अही उन्हें पानी वानी पिया दे, सेवा। ले, ले। बा पाउडर। ओई, ओई करे हऊ। पाउडर, ये पाउडर, ओई पोत, पोत, पागल भई हऊ। अब मेकअप कैसे करब बुढ़िया? दूसर मंगाई ले अपने भतारे से, चल। घर में जो भाग। ओ, मैं नाई मनते। हाँ, मनते नाई, तोहरे करते बहुत मन ही उन्हें जोकर बनाई दू। अब अगर आवतन पंडित जी उनकरे सामने बदतमीजी करू तो तोहे कूचब। जात ही उनके कपड़ा फाड़ दऊ कुल। पगला जिन, हम जात ही खेते में, अउ पंडित जी यहीं पहले हमें बुलाऊ, तू पानी दाना कुछ जिन दीहू। पंडित जी का अच्छा सेवा करबै। सेवा कर लेबू? खाबू? खा। इहे कुल खाए हो, त इहे बूढ़ो खियबू। मीठ लागत है। हाँ, मीठ लागत है, तै जो पंडित जी यहीं ना, त हमें पहले बुलाए। हाँ, पंडित जी यहीं ना, हम उनकर अच्छा सेवा करब। तू रहे दू करे के, तू रहे दू, तोहार सेवा ना चाहे उन्हें, जा। घर में जा तू। पंडित जी के एकदम मोबाइल उठावा। ना, पंडित जी हमारे घरे रोज रोज हाँ, हो मोबाइल ले। ठीक। और ई काजल लिपस्टिक इन कुल ले। आधा मन मेकअप। और नया लिया दो लिपस्टिक। हाँ, हाँ, जा, खेतन जाते बोलाऊ। हाँ, ठीक बा। मलकिन, कहाँ गइन? नाई देखात हइन, बोलाए लिहिन हमें। ए मलकिन! नाई है, अम्मा खेत में गइन के है तू? अरे, उ बोलाए रहिन ना, एक लड़किया के बियाह करावे, लड़की पूछत रहिन, उहे बतावे आए रहे, त कहाँ खेते में कौने बाहिन, तहीं बोलाए दे तू। बियाह? हाँ, एक उनकर लड़किया बाटे, ते मलकिन हमरे कहत रहिन कि ओकर ना दूसर बियाह करावे, ओकर मेहररुआ जौन बियाहवा करे में ना, थोड़ पागल आइ गई, तोहूँ जानत होबू, वैसे कहत है। हाँ, अच्छा रुका, हम पानी लेके आवत हई। हाँ, जा, जा, जा। हाँ। पता न कहाँ चली गई, कौने खेते में। तई बिट्टी, तई बोलाए दे तू। बियाह शादी त हम 1 मिनट में कराई देई। पागल का, बहुत बढ़िया, बढ़िया। अरे, अरे बाप रे, का हुआ? अरे बाप रे, अरे पगली, ये का भैया? अरे बाप रे, ए मलकिन, मलकिन, अरे मलकिन बाना ना रे। अरे बाप रे, अरे का करता है पतोहिया? अरे हम तोर बाप समान नहीं रे, हमें काहे मानत है? हमरे मजे दुख तै बियाह करउबा बुढ़ऊ। तो ही हऊ, हम जानते ना रे। पागल के, हाँ? माफ कर रुका, मिठाई ले आई, मिठाई खाबा ना बुढ़ऊ। अरे हम जनते ना रे, तो ही हऊ, कहाँ सामान मुँह खोल गया कि पगल एक बियाह करा भाई, राम, ए राम, राम। अरे मोरे माई, अरे मोबाइल तो हम जमा कैले ना दे। अरे यार, ई कुल का करत हव? अरे पंडित जी प्रणाम। अरे बाप रे बाप। ई कुल का करत है ताई? ई हमरे मर्दा तो बियाह करावत है। पहले छोड़ा भाई। अरे, अरे हाँ, पहले नहीं। बड़ी मार मारे बा, बड़ी मार मारे भैया। कहाँ रहू तू बोलाए के? तो क्या रे, फोन कई के आया ना, कूद गया तू। एक तो बतास धरे बाटे, ठंडी में और ना रहा था, ऊपर से पीट पाट सम कई अरे दिहस। पतोहिया, केथा बिदे बुढ़ऊ बान्हि देहे? बुढ़ऊ मोबाइल में फोड़ डाउब अब। पहिले मुँह तोप, पंडित जी हन गाँव देश का त। ये बुढ़ऊ के मोबाइल, ले। मोबाइल ये तहार टूटी त नाई? ले ले रहे। दे। कैसे तू बुढ़ऊ ने से बियाह करे? अरे देखा त। अरे, अरे भैया, हम का बोली, तोहार पतोह तू समझे। रुक, पहिले खड़ी रहो, चुप रहो। देखा त इही कुल करतब एक वजह से तोहू कहत रहा ना, का करे बेटवा के दूसर बियाह करत हूँ, इही देखत है कर। मलकिन हम बताई, देखा काहे न चाहे एको लड़किये नाई बाहिन बियाह करावे लाए। का कहत है? तब फिर लात थोड़ी खाब। तै झोटा खोल देहे इनकरे सामने, तो अब मुँहा का करे, मुँहा खोल देता है। मतलब, तब बतावा, रुका बैठे, लागता नाई हम तो है। बैठा, बैठा, अपना मलकिन हमें जाए दे। अउबा बियाह कराई दोबारा? अरे बाप रे। करउबा? नहीं। चुप। करउबा, करउबा के, बियाह न कराउब का अपने बेटवा के? हमका केना मिले आ बुढ़िया? तै तो पागल के गल है, कोयर चबा, पंडित जी आज गई हौदी में कोयर खात रही। देखो मलकिन, देख के ना बियाहवा क्यों का? अरे देखे रहे राजू, उन्हन घूंघट में घोटाला कइ देहन। देखे रहे करे छोटकी बहिनी के, एका भेज देहन पगली के गली कही के। तो जजमान हम तोरे यहाँ कही, तू काहे दूसरे से कराऊ बियाह? झेल लइके। ये सुनावा। भाग घरे में तै भाग। हे पंडित जी, क्षमा चाहत है, हाथ गोड़ जोड़त है, अगर तोहरे लाग होई त। अब तोहार क्षमा लइक हम ओढ़ी के दसाई, यहाँ सरवा गोड़ टूट गया हमार लागत बाटे, गोड़ नाई परता। अच्छा, माफ किहे। अच्छा, आवा बैठे चला। नहीं, हम बैठब, बैठब ना बहिनी, हम चलता ही। अच्छा, अब वहाँ फिर लतियावे लागे। नहीं, ना लतिया, आवा। अरे पानी, तू जाए दे, हम पानी वानी पी ले। नहीं, नहीं, हम ना पियब, हमें जाए दे। वहाँ तो है खूना।